के बुढ़ापा मने घेर रहा है। चल, चल। ये, मार, मार, मार। बुला रहा। गेना हमका। जात हन खेते मा, अब खेते मा देखाए ना पड़े। आयो रे माँ। चलो। अब देख तू, अब देख तू। हेलो। क्या हो, नहीं सो देता, क्या बोलता है? अबे साले। बिजली विभाग कर्मचारी, अरे हम पावर हाउस पर से बोलता है। अरे साहब, नमस्ते। A few ये बताओ, ये बिला काहे नहीं जमा हुआ तोहार? अरे साहब, जमा कीन जाए, का साहब, जमा नहीं कीन जाए? अरे साहब, अबे साहब, देखता सावन भादव लागा साहब, सावन भादव में सुग्गा उपास करत है। बात तो सही है। ऐसा है, चिरई अबे साले। तोहे ताईं उपास हुअत होइहैं, ये सरकारी विभाग आय। बात तो सही है। अरे तो जमा तो कीने जे, कात नहीं कि जमा कर देबे। अरे बिला ना जमा करबा शायद ना, तो घरा और खेतवा तोहार हो जाए लीलाम, कुड़ुक हो जाए, तो लाग जाए ताला, मंगबा भीख। अच्छा साहब, बतउबे फिर जाई, हमसे अपने भाईकरा से बात करी था। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? हमार दवाई छोड़े के पड़े, का जान पड़ता है हमें। यो। अरे वो झंझटी कौन घर आयो? वाह, उधर ही आया भैया। बैगन। घर वही है? नाही, वो तो खेते का। खेते का? कहाँ है खेतवा उनके? वाह, उधर ही नाला पर है। नाला पर? हाँ। कौन सा रास्ता है? अरे यही कहीं ना, सीधा चलो। जी बचाए के यहाँ खेते का चला हो। अभी मजा आएगा ना भिड़ू। बिजुलिया का बिला न दिए बा, यहाँ आके जुलू को आके बैठा है। थोड़ी थोड़ी देर पर हमरे मोबाइल पे फोन करत है। और हम अब का करके हमारा फोनवा लगवा दी? तू नहीं बिला काहे दिया। हमार नंबरवा लगवा दी है? जगदेई के बिटिया जा, तू नहीं दिया जाए। अरे जगन की माई, तू का न दिए के चाहिए? ज्यादा बोलबो तो है, हम हुरवा डाल दिया महीना। अरे हमहू ले हन, हमहू ले हन। ऐसा मत करो मेरी जान। हमरे नाम आज मोबाइल लगवा दे, आके यहाँ जा। आई यहाँ जुलू को आके बैठी है। यहाँ आई, यहाँ तो हमें सुनावे। अधिकारी जान तो आवत है, नरक के है, वका नहीं देती, यहाँ जुलू को आके बैठी है। पे फोन रेले है, वका बिला दिया बा ना। जा, तू नहीं दिया जाए। हमारा हथवा पकड़े रहा तू। तू हमारे जुआ जनता जान तू। नहीं दिया जाए। हाँ, तू तो चलाओ था। तो तू तो चलाओ था। तो हम चलाओ तो तू, तोरे ना पिनाई है, तू जा भोगा जा। जा भोगा जा तू। कतक ने भोगबा तू, कतक ने दिया बा तू? लाला के बिटिया जा भोगा जा। अरे जगन की माई, तू जा, तू दिया, तू दिया। ज्यादा बोलबो तो हुरा गाड़ दिया। कहा हम ले, हम तोरी कहे कमजोर नहीं ना। जान ले हो तू। तोहरे हाँ। आंधी आई तोहरे। बता दी धन। दे दिया। जा तू नहीं दिया जाए। बिल्लवा हम का, हम ही सब मैं गाली नहीं दे सकता। तू कूलर पंखा तू नहीं चलावत। आ तू? हम का, तू चलावता तो हम चलावता है। फ्रिज हीटर चलावती है। फ्रिज हीटर चला के, पंखा चला के तू दिया। ठंडा ठंडा पानी। अब देख तू। रह जा, फोन आवता है। अब वहीं अब तू गया। बताई थे तो हाँ। तो यही सवनवा मा आवा साहब ने अपने भाईकरा के लगे। यही बड़का सवनवा महान बहुना कह दिया। वही बहावे बहावा है साहब, हियाँ का करे, उबा साहब परेशान होबा, हम इसे सलाह वाला कह के तोहार बिला हटाए देबे। अरे साहब, पहुँचा दिया यही हफ्ता भरे मा। ऐसा मत करो मेरी जान। अरे दिमाग न खराब को साहब, यहाँ ना काटा कूटी में कहाँ उबा नाला नूरा में। अच्छा, ओके। वाह, क्या लड़का है, वेरी हैंडसम बॉय। ज्यादा तो लाग गया तू। हाँ? ए, ए, नहीं, बंद कर। का है? हाँ, काहे झगड़ा करता है? साहब, यह कही था कि बिलवा दिया। झंझटिया कौन आ रे? हम हैं साहब। बिला काहे नहीं जमा करत? जमा कर देता है। हैं? जमा कर देता है। का जमा करबी? कहाँ जमा न करबा? अरे साहब, देखत हा साहब, तो झूला रहन पड़ा है। अपने बिला जमा कर देता है। कितना फोन करे के पड़ता है? हैं? का फोन करे के पड़त है? जमा कर दिया। कौन बात भरई? हमारे फोन पे फोन हमारा लगाए, यहाँ नाम इनके आए थे, या फोन हमारा लगाए। ये कैसे आए? कनेक्शन के नाम है? धनदरी के नाम है ना? हाँ। अबे साले। तोहार है? हाँ। और नंबर तोहार लगा है? हाँ, हमारा लगाए हैं। दू जने भाई भाई होगा? हाँ, हाँ। तो बिला काहे नहीं जमा करो? अरे साहब, इहो तो कहा था कि इनके जमा करा अधिकारी का बिल। बैगन। ये तो यहाँ जीराबाजी हो करता नहीं है। कहा था हम जमा नहीं करा। ये यार, रुआब दिखा रहा फोन का। अरे कौन रुआब दिखावा साहब, जिला अब ये आए, अब इनका कहा था इनका जमा करा, हम हो जमा करब। और रुआब काहे नहीं दिखाओ भाई? हमारे ना बिल है जो तू हमका रुआब गाँठे आ। नंबर तुम्हारा लागा है। नंबर से का मतलब है? नंबर तो क्यों लगा ना, कराया ना, करा के बात ना करा। समझ में आवा कि नहीं? नहीं तो करा के जो तुहा करे को तो कह लिया। ठीक है ना? समझा? करा के बात ना करा। बड़ी बिजली औकात मैं दिखाता हूँ तुझे। जानी। जेके नाम कनेक्शन है, हम वका जानी थी। ठीक है ना? तो नाम है? हाँ, चल। अबे साले। रुक। कहाँ घेर रहा है यहाँ? ये लेबा कि जान लेबा तू? हाँ? काहे घेर रहा होता का बुढ़ापा मनई का? काहे घेर रहा होता? बात तो सही है। अब तू बाने? हाँ, काहे घेर रहा होता? शाबाश। हाँ। बहुत बढ़िया मुन्ना। जमाने में आया तू, जाके बुढ़ापा मनई घेर रहा होता है। चल। ये, मार। रुक जा, रुक जा, भैया, बड़ी साहेब बनी है। खत्म। भाई, यहाँ पावर हाउस, यहाँ सामाने में लिए। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। अपन निपटबे करी, जैसे बना करिए, भाई करी। भाई, यहाँ साहेब से सही आओ, आओ, ले जा तू बिल्लवा।